बेटवा, हैजा कटवा, प्रधान को बुलाए रहे, जब देखा तब प्रधान आवे। चला देखी थे, चला। या खोदा, या। ए, का मामला है बताओ? देखा साहब, खड़ंजा चपकाए खोदत, हम मानत रहे ना, प्रधानो आवा रहे, रोक के गए रहे, तबो नहीं मानता है ये। प्रधान नहीं रोके रहे, प्रधान के दिखाया है, लाइक बुलाए के, प्रधान कहे ठीक है, जब तू बनाया है, तो रहू बनावत, हम बनावत है, वही देखी देखा। ऐसा है, सुना, हाँ। काम बंद करा, हाँ। सबसे पहले प्रधान का बुलाओ, कहाँ बाटे वो? हम प्रधान बुलावत है। हाँ, तुरंत बुलाओ प्रधान का। बुलावत है प्रधान का। रुका। जब देखा तब फोन लगाए के खाली पुलिस बुला लिया, बस। वो आ गए प्रधान। देखा। का बा हो? का प्रधान जी, का मामला है इनके दू जने के यार? इनके मामला ये है कि बहन, इनका 1 घंटा पहले हम समझाए गए रही नहीं। हाँ। वह तो एको इंच ना छोड़े हैं। देखा, हाँ। खड़ंजा चपकाए के एकदम जीना बनाए ले हैं। हाँ। और वो नहीं कि देखी देखा ये, हाँ। ये वो नहीं पटीदार है, ये नहू लाए के खड़ंजा चपकाए के नियो भरत हैं। इनका दोनों जने के बहन समझाई नहीं। अब बताओ हम का करी? ऐसा है प्रधान जी, 2 मिनट थोड़ा यार आवा, बताई। प्रधान जी, हाँ। अगर तोहार आदेश हुए, हाँ, हाँ। तो इनका दोनों जने के हम टांग ले जाई थाने पा, हाँ। और जहाँ 5-5 पट्टा मारी ना, हाँ। और 5-5 हजार रुपया वसूली ना एक जने के, हाँ। और आज ही औकात नहीं दोनों जने। मतलब तू घूसखोरी वाली बात करता है साहब? इनसे 5-5 हजार रुपया ले लेबे और बदनामी के होए? प्रधान के। प्रधान 5-5 हजार रुपया दवाए, ओमा कमीशन ले हैं। एक काम करा, तू जा अपन थाना देखा, हम इनका समझा लेबे। हमार मौजा है, समझता है? एमा तू ज्यादा राजनीति करा, आप जाए। और सुना, तुहें समझाए गए रहे ना कि 3 फुट छोड़ के बनाया। अरे हमका समझाए गए रहा प्रधान। हाँ। इनका देखा, उनका तू माने है को ना है, समझ ले? तो तू रोक लगाया है, हमका बुलाया है कि प्रधान जौन है खड़ंजा चपकाए के जीना बनवावत है। अब इनके खान चुगलखोर थोड़ो है, हम जाए चुगलखोरी कराए। हाँ, तो तू सोचे रहा होबा कि हम चपकाए के नहीं भर लेबे खड़ंजा वाले, का करे का है, ये सोचे रहा ना? भाई, हम तो वही सोचत रहे कि हम इनके खान हमहू बनाई। हाँ, वही सोचे, तोनी खान, दुई जने खान सब सोच लिए, तो खाली ये खड़ंजा नाली कहूँ रह न जाए। ठीक है, हम प्रधान, हम छोड़ के बना लेबे, लेकिन लोग कह दिया जीना तूरा है आपन होए। लोग जीना तुरवावा है, सुना, ज्यादा नेतागिरी बना। तुहू हम कल से देखत ही। हाँ, खाली राजनीति तू करत है, जितना बड़ा नेता बा है ना, पुलिस बुलाए ले है। हाँ, एक बात बताइए तही, तुहू का और इनहू का है। तू 3 फुट छोड़ के बनाया नियो भरे, चाहे बिल्डिंग बनाए, चाहे महल बनाए, तू जान लिया, ओका सबेरे तक हमें जीना तूर दिखाई चाहिए, ओका तूर के बहा जाए का जान लिया। नहीं जानता है, जौने दिन हम लेखपाल बुला लियब ना, ये अगलाठा अंदरवा तक जाए, एका जान लिया, और बुलडोजर बुलाई सब गिरवाई देबे। समझता है? कौन चक्कर में पड़ा है? सब इलेक्शन पता लग। अरे इलेक्शन में बहन देख लिया, इलेक्शन बाद में देखिया। बड़े नेतागिरी भा है। तू समझा दे, 3 फुट छोड़ के बनाया, एका बताई देते ही। आ तू दादी बुजुर्ग हो गया, इनका सबका समझाए ना पावती है। का समझाई, अपने जमीनी में बनाई, हम ही का सब समझा।